अब देख लो पापा, इतना कड़ी सजा ना दियो हमें, घर मा ना लइके चलो तू। का रे मने सारे दोगलवा, तोका कैसन सजा हम दी? अरे ये मोरी मैया, यतनी सुन्नर बिटिया। अरे जीजी, अड़ुड़वा के देखो, अड़ुड़वा, ई के कला है? एकर सरियवा हुआ का? हट तो, हट तो, हट पूछी। दादा, यतनी समारर तो पहली बाजी देखन अपने गाँव मा। रुक, रुक, पूछी था, पूछी था। ई के हो सुमेरन काका? अरुण के सरियवा? अरे अरुणवा, सारे तो इतना पगलाई गए, बम्बई से तो आए है, और गाँव गई सब चाची हो, कम से कम पैलगी तो कैले। अरे रहै दो, नाई पैलगी करा था, कौनो बात नाई है। तीनों चाची नमस्ते। जी, नमस्ते बाबू। रहै दो ये सुमेरन चाचा, कैलिस नमस्ते ना बोलो। ओए, किया हुआ है? मेहररुआ का तो चीन्ही था अरुण के, लेकिन जौन हऊ दोबर पातर हीरोइन अस लाए बा, ओका नाई चीन्ही था। अरे सार दूसर लइया है। या मोरी मैया, और मेहररुआ भल्ला उहू दी सथवा बउरहिया। बाप रे, तो पूछो नाई चाचा कि काहे दूसर लइया है? अरे देखते छाती फाट के का करी, कौने हिसाबन एका घर में जाए दी हम। सुतार बियाह करन, गौन करन, मेहरारू एकर एकरे साथे रही, हो गए लइया दूसर। यही मारा एकरे सारे के सथवा हम भेजू दिहे रहन कि लई जा अपन मेहरारू हरारू अपने लगे राखा है। कोहो बच्चा, तू बौरानी रहिउ, तुहाँ हम ओकरे सथवा जब बम्बई पठाई दिहे रहन, तो तू कैसे अपने साथे सौती लेके चली आयु? बप्पा हो, यहाँ मा हमार तनिको बिया नाई है। यह हर घड़ी बम्बई मा हमें जिए नाई देत रहे सुख से। जब्बे हुए बप्पा, तब्बे यह हमें कहें कि तू दुई फुटकई हो, तू दुई फुटकई हो, तू नाटी हो, तू बावनी हो, तोहार बाप हमसे बियाह कराई दीन। तो बप्पा हम उलट के अन्हा कब्बो नाई कहत रहन कि तोहार बप्पा तब काहे कैली, जब हमार बप्पा आए रहा कहिस कैलियो। ताओ, ये चाहे जौन तोहरे बाप का कहत रहे, और तू इनके बाप का कुछ नाई कहत रहू, इतनी नीक पतुआ हमार। तो बप्पा राखे रहो तू। अच्छा सरऊ तो ला हो तू एका छोड़ा, हाँ? अब का करी, वही दोनों जनी झगड़ा करें देखी। अगर इनका सूटकेस अटैची खरीदी थे तो इनहू झगड़ा करे लगा, हमहू के चाही। अब जब दोनों जनी का खरीद के लान, डील के हिसाब से उनका बड़ा खरीद दिहन, डील के हिसाब से इनका छोट खरीद दिहन, छोटे डील एक ही, तब ये लड़ा उनका बड़का ला हो, हम कति काहे छोट लायो। अच्छा तभी बताओ बप्पा कि हम झगड़ा ना करी। आखिर जब दुई बियाह कैल हो तो दोनों बराबर जानो। उनका तू बड़ा अटैची लावत हो, ढेर कुल कपड़ा अमाई, हमार तू झीन के ले आवत हो, चार कपड़ा अमाई भरी जाई, तो हम यही कति लड़न, तो कहीं चलो तुम्हें छोड़े वही बप्पा अम्मा के सेवा करो गाँव। अरे ऐसा कैसे सरऊ छोड़ी आई है? छोड़ा वन्हा है, सुन ले अरुणवा, हमरे घर में तुअर एंट्री नाई है। आ जाओ बाबू अरुण, कमन कमी रहा तोहरे मेहरारू म। तब और का सूरत नाई सीरत देखा जात है। बेचारी इतनी कहत ही कि हमरे बप्पा के चाहे जौन कहत रहे, हम इनके बप्पा के नाई कुछ कहत रहन, चाहे तो उलट के उहो जवाब दे दियत कि हमार बप्पा आ रहा तोहरे किहाँ कि कैलो कैलो तो तोहार बाप काहे किहिन। चाची लोग हो, हम बहुत सहत रहन बम्बई मा। कहाई दो इनके इतना झुट्टी पूरी संसार में नाई है, कुछ नाई सहत वहत रही। और सुनो, हम बियाह है नाते कैली हन दूसर कि ये दुई फुटा रही, जहाँ कहूँ हम मोटरसाइकिल से जाई, बर बाजार करे जाई, तहाँ ते घूमी घूमी हमरही ओर ताके घुर घुर। ऐसन कुल सारे बजरिया उजरिया में ताके जान पर हम कितना बड़ा गुनाह कैली है। सरऊ नहीं का तो वही गुनाह है से बचे कत्ती तू दूसर कैली हो। और हे दुबरहिया, ई केकरे खानदान एक रहे रे? अरे सुमेरन चाचा, कपड़वा नाई देखते हो दादा, जहाँ तोपे का तहाँ आधा देखात है, और जहाँ देखाए का तहाँ पिछवा लटकत हो तना कुल। हाँ दादा, ये कुल मेर मेहरारू लावे बिना सब बौरान रहत हैं। और ऊ नाई देखती हो, पेटवा पिठिया कुल बिलगात है, ढोढ़िया ओढ़िया। लाए तो बहुत सुंदर हो अरुर, हमार तो रिकॉर्ड तोड़ दियो तू गाँव मा। सुंदरिया मा हम ही भरती रहन, अब तोहरे मेहरारू ना होई। करे पतोहिया, अच्छा बोलते ई सार कहाँ से पाए वका? कहाँ से पाए बप्पा? वही सड़किया पर जौन बसवा सब झबिया बनाए बनावत ही सियत ही। एकर माई दादा वहीं हुआ कुल बसवा उसवा का टोकरिया ओकरिया बनावत हैं रोटवा पर। और ई जौने कंपनिया में कमवा करत रहे वही में हो करत रही। बप्पा हो या हमरे घुटनवा तक ही हम एन्हा बाऊ ना ही राखब साथे। तब सरऊ जब हम बियाहवा करत रहन तब तो तनाई कहे रहे डीलवा छोट है। छोटो डीलंग मेहरारू है संसारवा में ही, एकर मरद ऐसे करत हैं। अरे बप्पा, इनसे हम कई मरतबा कहनी कि बाढ़े वाला दवाई हम आन दो, खाए ली, बाढ़ जाई ना, दूसर बियाह करे, माने नाई। अब उ बाढ़े वाढ़े वाला दवाई खाए से नाई को बाढ़त। मने बताओ, जौने नाते हम पतुआ भेज दिए रहन कि एकरे सार एक साथे रही तो ई सार बिगड़ी नाई बहरे। बोलत ही काहे ना ही रे गूंग बहिर लाहे? बप्पा हो, देख लो कितना नीक जोड़ी हमार लागत है इनके साथे। बाप महतारी गजब रहत रहे पहले जमाना, अपने मन के बियाह कई देत रहे, राखे के रहत रहा लड़कन का। अरे आपन बियाह अपने मन के करो, जैसन अम्मा मिली हियाँ आपन रहो। अम्मा घर में चले दो बप्पा, वैसे थक गई ट्रेन में जागत जागत। ओकर बप्पा महतरिया तोरे सतवा पठाई दीनो का? का करता बप्पा, खात ना आटा था, कहित ना झबिया वबिया बनावत था, सियत था, वही रोटवा पहिया। पहिने तो ही बड़े झक्कासेदार लागत है, जैसे कितने बड़ मनई अमीर के बिटिया हुआ है। अरे बप्पा, उ सहियर वहियर मा कुल ऐसा पहिने ओढ़े रहती, नीक नीक जान नाई परत कि बड़े घर का हो कि छोटे। 10-12 बहिन ले हई, खेची पेची कुल लिहे बप्पा महतरिया मारे कुल लड़कन का किनरवा किनरवा बैठाई के और बनावत है बसौक झबिया वबिया टोकरिया ओकरिया। उन्हों लोग छुट्टी पाई गए। ई बात है, सोची सकतुक भाई। हाँ बप्पा। का रे अरुणोक दुल्हनिया, तब तक कहे नाई कि अन्हा ना लइके चलो घरे। घर के मनइन का फोन फान करके तुम्हें बतावक चाही। का करी चाची, हम जानत रहने से किया जात, वहाँ हम अकेल पड़ जाई, केहू सहारा हमार थोरो ना रहा। तो हमहू तनी भर बुद्धिमानी लगान, होशियारी लगान, ये लोग तैयार भए, तो हमहू सोचन चलें लइके गौवा मनइये तो हमरे कामे आई है, खरीदरवाई देबे ना हम। बेचारी केतना बुद्धि लगाई जिज्जी, सारा गलती है यार उनका है। अरे थोर गलती ना है, है भैया, है अड़ुड़, बहुत नीक नाई करे हो तू। ये सब कौन है? अरुण नहीं कह पा रही हैं, अड़ुड़ अड़ुड़, कोई अरुण अरुण। यह लिया बोली तो। ई तो बतिये से बाहर बाहर मारत ही रे अरुणवा। और काहे जेकरे वजह से लागत हो बड़ी सोझ ही? देख ले बप्पा, ऐसे तुरियात रहे वहूँ। बप्पा हो, जितना नीक जानत हो है ना अपने पतुआ का सगल की, उतना नीके हई नहीं। जब ये कट्टी पट्टी नीक नीक कुल पहनत रही तो ये मारे जिद के कहीं अब हम साड़ी सूड़ी पहनब, हम कती समीज सलवार लाओ जौने बाही ना रहे। जबरदस्ती जिद से समीज सलवार वहाँ पहने लाग रही हूँ। ओ देखो बप्पा, तब सावन से भादो दूबर है। पहने रहो पतोहिया, पहने रहो। वैसे तो 100 गुना नीक है, तुअर पूरा देहिया तोपा है। सुनियो, देखियो कनवा खोल के बप्पा का कहिन हम। रही वर्ष से तो लागत है, एक पतोह है और खड़ी है, नाई देखात ही उनके। अरे हमसे बहुत बड़ा गलती होइगा, हम इन्हें लइके जा कहूँ रूम लइके रहे के रहा और इन्हें वही रूम में छोड़ दी, तो दो चार रोज रोती होती, ओकरे बाद हर बार हेरे नहीं करती, बस हल्ला कह दी थेराई गए। हाय रे बाप, देखो बप्पा, का का हमरे साथे हुआ, ती तो कहा होशियारी लगा निकल आयन। अरे हमार पतोहिया छोटे डीले के मेहरारू, उनके बड़ा दिमाग होत है, निक करे अपन दिमागवा लगाए त कैसे तक आई गए। ताव ले हाल दादा, गति कर डारा तरुणवा। इतना सुंदर स्मार्ट लंबा चौड़ा हम हई। लई चलो बप्पा, लई चलो, ई बाप हो पूत कुपूत हो सकता है, लेकिन माता पिता नहीं कुमाता होते हैं। लई चलो अंदर वहाँ। ए, तू नहीं कह पावत कि घर में लई चला, ही रोड पे ठाड़े भी तीने जनी देखते गौवा भर जुटी हैं। तोने पर कहत रहू बड़ा अटैची ले दो, ये अटैची इतना थी। और अरुणिमा का अटैची देखो, उनके घुटन में तक है। अब अरुणिमा वाला अटैची तुम्हें दे दी ना, तो उतने बड़ी ही तू। सुनो, तू बम्बई ना आए हो कि कुतुर कुतुर करो, आए गाँव गाँव में। बप्पा अम्मा सब हमरे वर्ष हैं। वह तो देखी थे, हाँ, टपर टपर तार जबनिया ज्यादा चले लाग। जब तार बाप हमार ब्याह देखा आइन, तो कहिन बिटिया 15 साल के ही। तो ये मत झीन के लाग रहे हो हम। अरे तो 15 साल के रही तो 17 साल के रहे, तो ई भाई कि 18 तक लड़के बाढ़त है, पतोहियो बाढ़ जाई, अब जब नाई बाढ़ाली, तो ओकर कौन गलती है? हाँ, तू बाढ़ के बादर होई के का उखाड़ लिहो? रह दो, हम छोटा है। पप्पा हो, तार गोड़वा धैली कहो अपने असुइया से तार पूरा गोड़वा धोई के पोंछी के मुँह से चाटली लिहे चलो। सरऊ नहीं का बाती से संस्कार देखावत है, जहाँ देखाव रहा तहाँ नाई देखाइन। यही नाते लड़के बच्चे 30 साल के एकदम मैच्योर हो जाए, तो उनका बियाह गौन करे के चाही कि जोने वो अपन डिसीजन अपन नहीं लिया। हाँ, बप्पा, अभी है मजाक बात की हो तू। तू सरऊ बोलो ना। काव कहत हू तोहरे लोग गाँव गड़ी को सबका कुछ ना कुछ फैसला करेलू, हमार बताओ हम का करी? का करा जाए, यह बाप पूत पतोह तमाशा देखा जात है, का बोला जाए, कुछ बोललो नहीं जात है। अरे जब अड़ुड़वा ऐसन ऐसन काम कर दीस कि दादा का बोले। अरे ना मेहररुआ रहले होती, तब लौटा तो हमा कोनो बुराई ना आई है, जीवन साथी सब हेर लिया था, ले आवत था, अपन काटत था जिंदगी। लेकिन दादा इनके रहल पहले से। सुनो, छोड़ दे ना जाने हो, बैठा दे जाए। अब बौराव ना तू, आई तो वह चाहत हो, तोरे लगा तक ना पहुँचब ना तो कुर्सिया धई के तोरे लगा तक पहुँचब। हर तो हाल ही हाल है कि बड़ा हुआ तो क्या हुआ, जैसे पेड़ खजूर पंछी को छाया नहीं फल लागे अति दूर। हमार खर्चा सलटाई नहीं पावत रहे दूसर ला है। अरे तो बुद्धिमान मेहरारू जौन होती वह कह देली एक रोटी में आधी आधी दोनों जनी खाई लिया। सुनो सुनो, गरीबे दुखी एक बिटिया रही तब हाथ पकड़ाई दीन माई दादा खुशी खुशी जैसे एक टोक कहा जाए के रोटवा पहिया। अरे तो मेरे मम्मी पापा बुद्धिमान हैं, वैसे नहीं हाथ पकड़ा दिए थे। मेरे मम्मी पापा कहे गाँव वालों के पास खेत होता है, घर होता है, पेड़ होता है और शहर वालों के पास बस वही घर ही होता है। वह बतिये है ना सुमेरन चाचा, खेत बारी के मुँह देखे ना रहे माई दादा, रोटे ओटे पहिया झबिया उबिया बीनत रहे, तो निहाल होइ गए कि खेतिहर के यहाँ बिटिया जात ही। तो आखिर चाची लोग, आपे लोग बताओ, कौन तकलीफ हमरे बप्पा का? एक ठो बढ़ने डीले पतोह पाए जाए, एक ठो छोटे डीले का, जहाँ बढ़ने डीले पतोह काम लागी तहाँ बड़की करी, जहाँ छोटे डीले काम लागी तहाँ छोटकी से काम चलाई जाई। जैसे जौन हऊ टाण वाण बाय, वहाँ लप से का लंबा लंबा हाथ पहुँच जात है। और ये पहुँच पइहैं? काहे? कोरवा में उठाए दियो, पहुँच जाबे। ओए लग्गी घटिया न कोरवा में ना उठा पे, बोन के टंगिया कहूँ यार बिछलाई कहूँ बाहर। हम तो गुटरी मुटरी बांध के तोहरे कोरवा में आ जाब बढ़िया से। लड़की देखी नहीं है, काव काव कह जाती रही अपने बुढ़ऊ समनवा। का करे जिज्जी बेचारी केतना इज्जत जोगवे। तब वो जानो, देर नाय गुस्सा थी। हाँ। पहली बाजी ऐसन भा सुमेरन चाचा कि जहाँ हमहू ललकी देखे नैया चुप होइके खाली सुनी था। यह फैसला में तो कुछ बोली नहीं सकी था, ना बोलत बनत है। अरे नाय, कुछ बुद्धि लगाओ, हमरे तो कुछ दिमाग में नाई आवत है। अब बताओ, हमरे तो एक जनी चली गई नैहरे, एकर महतरियो नाई बाय। आज चौथा रोज हो नैहरे चली गई, घरे हम ही अकेला हई। अरे बप्पा, तब तो मौका बहुत अच्छा है, अम्मा होती तो मारे लगती हम्मा उठा के डंडा। और तू तो तनी गनीमत है, कम से कम सुतारे हम्मा ठाढ़ राखे हो। मुझे तो पता ही नहीं था कि जाने के बाद बाहर इतनी देर तक खड़े रहेंगे। मैं तो सोच रही थी घर में तुरंत एंट्री होगी, सुंदर बहू देख के सब लोग खुश हो जाएंगे। सुनो, जैसे चश्मा लगाए ही वैसे चश्मा लाओ, हमहू कत्ती। तब डिलो ऐसे बढ़ाए लेवन ही यस। सरऊ नहीं कहे, तू ही वाल मनई बम्बई उम्बई में जात हो तो कंपनी कंपनी वाली से बातचीत कई के रख रखौल करे लागत हो सार। वहीं सुतारो मनई कमात है, कुल से बचत हाँ। अरे बप्पा, तू नहीं जानते हो, आधा से ज्यादा, आधा से ज्यादा वहीं हेरे हाँ आपन आपन। हम तो वहाँ रहे लगन, हमें कुल मालूम होई गए। अरे जेकर मरद साथे है तेकर जाना सब सोना है, कम से कम वो अपने मर्दे को अपने मेहरारू को बसता ना है। और वहाँ कुल तो हेरे हाँ एक एक ठौरा। ये बच्चा चुपाई मारो, सब है वैसा ना हुआ, सबका ना कहो। अरे पतोहिया कुछ है अकिल कट्ट हुआ था, सब है ना हुआ था ऐसा। हाँ, अब हमरा ही मर्दे के देख लो पतोहिया, दिल्ली में रहा था, हमरे सिवा केहू के नाई। का बा, मने बुद्धिमान मनई आपन घर द्वार चेता था, बाहरे तो सोरा मिली फुसलावे के रहा, निकल आवा आधा पैसा से झटकी। हाँ, हाँ, सही कही, सही कही चाची, आधा से ज्यादा मिलाई आपन उड़ावत हवन हने के ऊपर। थोर थार घरे दिया था, मेहरारू से कहा था पगारवे नाई ढेर मिलात। तब दादा बहरे वहरे फुसला वाली बहुत मिलत ही गन्हा औरी लोग। अरे तो चाची लोग हमू मेरवा ना आइला है। तब कौन मेर वाला हो बाबू? तब कौन मेर वाला हो बताओ? काहे, तू तो 15 दिन सथवा रह्यू, नाहीं जानत हिउ? हम तो कुछ नाहीं जानी, तो ऐसा चश्मा वाला हो, हमहू लगइबे। पाओ, कह दो वैसा आन दे, हमहू कती। गजब आफत मा परे वै सार। चाची हो, ई बताओ कि चाहे अब गलती जानो, चाहे अब ऊ, हम अपने ही घरे तोहरे लोग लिहे चलो, हम हजून कहाँ जाबे बप्पा, देखो जाए नाहीं देत हो, कब से ठाड़े ठाड़े कहित है कि ट्रेनवा मा हम जगते आएन हैं, लिहे चलो तोहरे ही लोगी। ऐसन करो ना कि लिहे जाओ एका सारे का, दुइ रोज राखो सब जनी, और हम चला जाई अपने ससुरारी, जाई अपने बुढ़िया का आन लाई। अब गलती तो सार से होइन गा है, ई तो है नाहीं चोरी चवारी लइया है, ओकर महतारी बाप बकायदा हाथ पकड़ाइन है, तो ना हो दुइ रोज थाम देतू सब है, एका सारे के तुरंत तो घर मा हलाइब नाहीं हम। ये तो चाचा ओकर कुल का बात नाहीं हो, जौन बोलत ही ओकर जबनिया नाहीं नीक लागत है जौन आही। वैसे का लेना देना है, गाँव गरीब को संभाल दो तनी भर। तब चलें कह दो चाचा का करे करे। हाँ दादा, दुई कौर का हमरे घटंती नाहीं है, खइहैं सुतिहैं और का हो। अब जब गलतियाँ होइन गए राखे दुई ठो का करे करे। तो हिया, चलते हैं अपन बैग वैग लेके घर मा तो चल, और इन्हें सार का घर मा हम नाहीं जाए दियब। गठि गए, गठि गए। चलो बप्पा, चलो। हाँ, आओ पतोहिया, आओ। का कहतू चाची लोग, उल्टे पाँव लौट जाई, एको रुपया नाहीं है कि अब इन्हें हम वापस लेके जाई। राही भर आइसक्रीम, चाट, चाउमीन, कुल नाश्ता करत आई, एक चवन्नी नाहीं बचा। ललकी दखिनहिया, देखे चाहे बड़की का जगह है, कब्बो नाहीं ले पइहैं, इनका जिभिया नौ हाथे खरिया। रहिए भर हूम दुलुम्मा खात आई, चवन्नी नाहीं बचा मर्दे के जेबी में। तब जीजी देखो, छोड़ छोड़ बोला जाई निभाई नाहीं। देख लियो, वह बेचारी सूर्यमना होई का संभारी कुल सूर्यमन चाचा के यहाँ। ए, हँसी लागत रहा बड़की के बतिया सुन के रे। ई तो कहो डब डब ही बाय। सही कही जीजी। चलो रे, कह दिया जा, चला घर ही अपने ठुक ठरिया दे दो पछुआ लंगिया वाला। चलो जीजी कहो। या भैया अरुण, ले चलो बाबू और का कही, तोहरे बप्पा तो एकदम अलगियाए दिहिन। चल रे बाबू अरुणवा चल। अरे हाँ, अब उल्टे पाँव जाबो, चवन्नी नाहीं है तो चलो बाबू अरुण। चलो, देखी, मुसीबत में अपने गाँव वाले ही काम आते हैं। और मैं खामखा ही इन लोगों को डांटने लगी थी कि क्या अरुण अरुण कर रही हो, कोई अरुण अरुण कर रही हो, सीधे अरुण नहीं कह पा रही हो। अरे अब वो हमरे सबके गाँव खो ना, उनके लोग ऐसे बोले नहीं ना, वा उल्टा पलटा लिए नहीं। चलो अच्छा, जब कह रही हैं चलने को तो चलो। ले लो बाबू, चलो बैग सैग और दाल भात चोखा बना है, चलो खा लो का कर। चल रे ललकी दखिनहिया, आवत हम, अइबे करी हम। चलो हो दखिनहा। हाँ दादा, आओ, कहाँ उल्टे पाँव खदेर दे, गाँव गढ़ी बात है, चलो। चलो, कुछ दिन के बात, ओकरे बाद घर ही में अपने रहबे। अरे रे रे रे, ई का दोसऊ, तू तो बम्बई मा रहे हो, ई के हुआ? और दोसऊ तहार मेहररुआ तो छोटे डीले के रही। अरे जाए दे रे बाबू गोरुहवा, ना कुछ पूछे ताछे रे। अरे ऐसे कैसे ना पूछी ताछी, दोस हुआ हमार मिलिन हमसे तो ना पूछी। मने ये नहीं और चिरकाहे है तो हमार पक्का दोस रहे, तो चिरकाहे से तो बिगाड़े होई गा है। अभी तो कहो हमार दोसवा आई गए। और दोसऊ अरुण का हो हाल चाल, तनिको बताओ ना हो दोस ही सथवा के हुआ, बहुत सुंदर लल्लन टाप लालीपॉप लागत ही। जीजी, का करे बेचारा? अपना करियर कुरियर पाए बाय। अरे नाई सुंदर तो लइ ले बाड़ूड़वा। हाँ, सुंदर मेहरारू लइया है, गाँव भर के लड़के ललचा। अरे ललचा जौन तौन रे, गाँव के लड़के कुल ताना मरिहैं अपने अपने मेहरारून का अब कि भाई देखो अरुण केतना सुंदर मेहरारू लाए। अरे यार मुकर कुछ कहे जाता गोरुहवा। बोलत नाय हो कुछ दोसऊ, कुछ दाल में काला लागत है। अरे बाऊ जानित है, छोटे डीलक मेहरारू पाहु हो गोरहर ही, और यह सरियवा होई तहार और का हो। नाही दोस, सारी बार हमार नाय हुआ। बम्बई मा रहन तो वहाँ कहाँ से वह पहुँच जइहैं। तो दोसऊ तोहरे सथवा तहार मेहररुआ नाय ही। बराबर आए तो नाय के बम्बई मा दोसऊ। तो वन्हे हेरे ना हो दूसर पकड़ लाए हो। अरे हमार दोसऊ हैरान होती तो मजा आइ जात। दूसर नाय पकड़ ला है दोसवा। अरे बाबू गोरुहवा अरुण नाय बता पावत हाँ। अपनो वाली ला है और एक ठो और बियाह लाइन दूसर। अरे दोसऊ तो हमहू के लिए चलते हो बम्बई, अब के हमहू बियाह लाई तो वहाँ फ्री मा बियाह हुआ तो मर्दे चाहे जे कह लिए। के जाने कोनो व्यवस्था वह हुए। करे दोसवा कोनो व्यवस्था है? नाही दोसऊ कोनो व्यवस्था नाई है, व्यवस्था बनावे के परत है। अरे दादा हँसियो लागत है। गोरुहवा, चिरकहवा, अरुणवा, तीन तिकड़ महाबिकड़ अब जुटिहैं। हाँ जीजी, गाने तीन बानर इकट्ठा हो जाइए। अरे हमार दोसऊ बताए दे तो हम आफत का मारा है। अच्छा बताइब, बताइब, कुल हम बताइब दोसऊ, लेकिन ई बताओ कि चिरकाहे दोसऊ कैसन है? चिरकाहे दोसऊ ठीक ठाक है, उन्हीं अभिन तक साथ वाथ देत रहे। लफड़ही कंडही मेहरारू पाई गए, हमेशा कुछ ना कुछ कांड करे रहती। यही मारा हमरे दोसऊ से बीचे बीचे में हमार बिगाड़ होई जाल करत है। और यह साइत हमार मन मन नाय लागत है, काहे से जहाँ कहूँ देखत हैं चिरकाहे तहाँ मुँह फेर वहर मुँह कइ लेत हैं। एक दाई नाई, दुई दाई नाई, तीन तीन दाई कांड करे हैं हमरे मेहरारू के साथे। तो दोसऊ यही मारा वह मने मन हम ऐसा कहि दिहन कि तू ऐसा कुल कह डारल हो हमरे मेहरारू के साथ कुछ ना कुछ कांड, तो वह कहिन अब हम तोहरे घर के ओर नहीं करब, तुमसे कौनो रिश्ता नाता नाई है तो नाई बोलत हाँ। तो वह कुल मिला जुला के मना वना नाई लागत रही ना, तनी भर टहरा घूमा करी थे गाँव में निकरी के। तो जानो दोसऊ तू मिल गए तो तनी भर तीहा भय कि चलो एक दोसवा से छुट्टी छुट्टा होइ गए तो एक ठुक तो आई गए। यह दोसऊ तोहरे मेहरारू के साथे वह कांड करत रहे, तब तो बाऊ हमहू खतरा है। हाँ तो दोसऊ बच के रहे। ए, गोरुहवा, बहुत बोले जौन बोलत है अभिन तकुल। मने तो ओका अइसन उड़ावत है जान पर ओकरे मेहरारू हरारू नाहीं बेचारे क। मने दादा बियाहल थुआहल एक लड़िका क बाप, तोहरे लोग तो अभी एको लड़िका क बापौ नाहीं हो। सिरकहवा में गलती निकारे से पहिले अपनौ गलतिया बतावा करो। हाँ, हर घड़ी सक्कात है दोष के ऊपर, तब बड़ा इनके मेहरारू कब जात है, कान का कहा है। नाहीं हो, ए अरुण दोसऊ, बताए तुहाँ बाद मा, वही घर का हुआ काकी वाकी तो इनके लोग के खलि जात है। वो देखो, ई तो बाबू अइसन करत है गोलू बाबा कि एकरे बातिन दोहर वोहर बनाई दो रबो हमरे लोग। हाँ, फिर कमवा लागी। अच्छा हे दोसऊ, तू फुर्सत मा बतायो जौन बतायो, हमें चले दो ना, चले दो, चले दो, ई चाची लोग के घर हम जात हई। काहे दोसऊ? ढेर मोहात हो अपने दोसऊ का ना, तो अपने ही घरे लिहे जाओ ना गोरुआ है। के जाना उनके मेहररुआ देखी का, तोहरो मेहररुआ सुधरी जाए। दोसऊ, तू मोहाए वाली मेहरारू पा हो, मानन मोहाती तू है, दूसर की वाली। दोसऊ ज्यादा ख्याल तो वह बड़किए करत रही, लेकिन दोसऊ एनहू बहुत बगद नाई ही, कुल मिलाए जुलाए के जानो एकदम नगद ही नगद। अरे हमार दोसवा तो हमहू कती सेटिंग मार दे दोसवा, बम्मई माई। कैसो हमरो बेमत होइ जा, कपड़ा लत्ता धोए वाली, दुई कौर बना खवावे वाली। हमार मेहररुआ तो एकदम से दोसवा कुछ कर ही नाहीं चाहती बाय। ये तू दोसऊ कैसन पाए गयो? अच्छा तू घबराओ ना, ना घबराओ ना, लेकिन तो दोसवा हम तो जानो दूसर लइयन तो हमार मेहररुआ तो बम्बई से घरा तक आए सथवा मर दे, और तोहार वाली ऐसा ना हुआ कुछ मने कोनो कांड कर डारे, जब कहा तो कांड ही ही। अगर तोहरे पहल की मेहररुआ क्षमता हुए सह गहक, तब तो दूसरे के जुगाड़ कर देबे। दोसवा बम्बई में हमार बहुत बड़ा लंबा एक्सपीरियंस होइगा है। ये मेहरारू कहो तय का झड़ी लगाई दी गाँव में। यह तब कमा का है लग्गी घड्डी ललई के। अरे गाँव में लग गाड़ा रहा था कनायक। और लै तो चली था तुहाड़ू अपने घरे, लेकिन एका जान लियो, हमरो घरे चिरकहवा है, नरदहवा है, उन्हन दोनों मेहरारू हैं, और दादा उन्हन दोनों सन की टाइप के दोनों बहिनिये हैं। कोयली मुइली नाव है, सुने होबो तुहू, बताए होई चिरकहवा कि हमरे मेहररुआ का मुइली नाव है और नरदहे भैया के मेहररुआ कोयली। और वहाँ जाए के कुल ना कहो कि बम्बई में सेटिंग मार दो, मारे कुल मिलत ही नाहीं तो एका जान लियो हम बाऊ हम बिहाने तुहे निकाल देबा हमहू। हाँ दादा, हमरे लोग का घर ना गढ़ा के हो। वैसे दादा एक दाई नरदहवा मेहररुआ सक्का कइ चुकी है नरदहवा के ऊपर। हाँ, भाग के रिसिया के चली वली गई रही, हेर वेर के लावा गए रहा। चला तो बाऊ दोनों परानी, लेकिन जाए के बाद वहीं कुल ना मिठवायो कि बम्बई में मिल जाती एक से एक। हाँ, नाहीं तो जानत हो, गोरुआ चिरकहवा तो हमारे वक्त ना है कि पल जाए हैं, सची हम मिल जाए। लेकिन कोयली मुइली उन्हन दोनों के ऊपर दादा इतना सक्का करिए कि तुहाँ कह दिए जाए निकरे ना हमार मरद बिगाड़ दी हैं। हाँ, तो जौन तनी भर सरनो दिया जाता है तुहाँ कि चलो सरन दे दी, सरनो नाहीं कहूँ पैबो, बाप निकारिन दिए बताहार। अच्छा ठीक है चाची लोग, तो नाई कहबी तो कहो पहले मैं बताए दिहू। हाँ, तो तू जग जीत के ना आया हो कि गाँव भर के लड़कन के 10 ठो बियाह कराओ, अपना ला हो झेलो। ले जाबे रे बाबू गोरुआ, अड़ू का अपने घरे। लिहे चलते दोसऊ, तहार घर एकांत मा है, तोहरे बहिन लोग के बियाह हुआ होई गए, तू ही खाली अकेला हो अपने माई दादा के साथे। चाची के घर मा 40-45 परिवार हैं, तना ना आई ठिकाई मर्दवा। अरे हमार दोसऊ कहो हाथ जोड़ ली, तोहरे गोड़े गिर ली, तू हमरे घर ना चलो दोसऊ। चला जाओ ना, यहीं काकी वाकी के घर चला जाओ, 40-45 परिवार है, हंसी मजाक होई, तोहरो मन बहला रही। हमरे घर मा एकांत मा कहूँ मेहरारू ले कोने में घुसरा रहबो तो हरदम होसाबो कि हम कितना गलत कर डारन। काहे से कि एक से दुई करे हो तो पछतात होबे करबो। अरे दोसऊ, हमार मेन कारण उहे रहा जो तनी भर मेहरारू के डिलवा हमरे बरोबर होत तो ठिकाई जात। लंबे कद के मनई रहन, बप्पा नाटी से बियाह कइ दिहिन। सुनो, सुनो अड़ुड़, ढेर होशियार ना बनो। तू इतना लग्गी घत हो ना कि बड़ी से बड़ी बिटिया तोहरे बगले छोट देखाए परी हैं। अब और का, बढ़ाने डीलक मनई के लगे जही ठाड़ होई तही घुटना बरोबर रही। अरे नाई काकी लोग सैजियक पा है, देखो कन्हवा बरोबर ही है, जौन दूसर कवा ही। और ददई कितना सुन्नर ही। अरे तो वह तो कही था चाची लोग कि तनिक भर और बड़ी रही हुआ, वह मेहररुआ तो ठिकात। जब नाई ठिकान तो ठिकवान, अब ओकर कौन बवाल है? हमें कुछ दिन राखे रहो, ओकरे बाद में हम तनी भरे हरो हर कहूँ कुछ कह धई के पैसा बटोरब तो चला जा फिर न लेके। और जौन वही बेचारी हूँ, हाँ, दूसर की तो ख्याल ना जान पर बिहवन करे हैं। उहो रही ना, धीरे धीरे लइबा रस तब दोनों रही हैं। आ तू जानो बाबू, तहार काम जाने। यार, हमको लाने से पहले नहीं बताए थे कि इतना इतना ड्रामा होगा। अब पूरे गांव में तुम खोज रहे हो, कोई रख ले हमको। चुप रहो, गांव का मनई बहुत संस्कारी होत है। थोड़े दिन का बात, ओकरे बाद साथे रहा जाए आराम से, कुछ नहीं बिगड़ी। मैं तो कह रही हूँ, ये जो काला काला लड़का खड़ा है, इसी घर चलो। ये औरतें दिमाग खराब करने वाली दिख रही हैं। अरे चुप रहो, चुप रहो, उन्हीं लोग तो मेन हुए, गांव भरे का समझावे नहीं जे नीक बेकार कुछ करत है जानू, हेड हुए हेड। गांव में क्यों नहीं सरन दिबा दे इन्हीं लोग के, इन्हीं लोग के कर दे दी है खाए पिए। चलो तब ठीक है, और क्या करें, मजबूरी है जब। हाँ तो है। हम तो कही थे ना गोरुआ हवा, लिहे जा रे बाबू तै अपना ही घरा। तब और का, तोहरे अम्मो बप्पा के तनिक भर मन बहल जाई, चार पांच परिवार हो जाबो घर मा। लिहे जा बाबू, लिहे जा, आखिर दसवे हुए। अब देखो, एक ठुस बिगाड़े कैली हो तो जानो एक दो असाइन गा है। नहीं, अरे काकी लोग कुल ना जामत पालो, वो इतना सुंदर स्मार्ट है, हमार मेहररुआ देखते हमें और ताना मारी। अरे यार, हमें देख के तार मेहररुआ काहे तुहे ताना मारी, ई कौन बात भय? लिहे चलो मर्दवा, मान जबाऊ दोस हुओ। अरे नाही दोसो, तू नाही जनते हो, चिरकाहे दोसो हमरे करिया बाटन, और हमहू करिया आई, तो चलिए बुला है, जाने ली दोनों जने करिया हैं। लेकिन दोसो तू देखो कितना लंबा, हट्ठा कट्ठा, ना मोटा हो ना पातर हो, गोरहर गोरहर हाथ है, काला काला घड़ी लगाए हो, सुंदर इतना लागत हो दोसो, मार मेहररुआ जुरते, दोसो ताना बहुत मारे लागेली, पूछ लियो काकी लोग, इनके लोग का कुल मालूम है हमार कहानी। आ जाओ मर्दे, तू तो जौन रुए रुए कारण करो। अजीब दोस्त है पागल जैसा। ये ना कुछ कहो, गाँव का हुआ। दोस्तउ देखो, हमार मेहरारू पहिने ली जींस पैंट, और ओकरे करिहाई मा लाग रहा था लेदर का चक्का हुआ बेल्ट, और जैसे कुछ बनी बिगड़ी तैसे सटाक सटाक हमरे पीठी परत है। तो दोस्तउ अगर मूड मा रहिहैं तो तू दुई बेल्ट मार दिहैं पक्का है। अरे बाप रे बाप, ई का कुल कहत हो मर्दवा? ई तो पहली बार जी सुनी था मर्द के मारत ही। अरे हथवा खलर के उनके गिर जाई, इसका ही तो दोसवा ना जाई। ते बाऊ गोरुहवा कुल मिला जुला के डेराइ गए ना कि हमार मेहररुआ कहूँ मने अब है समझता। अरे हमार काकी, अब तुमसे ढेर समझवैया क्या है, समझ गएन। जौन तू समझती हू बतिया सही है, जुरते ताना मारी कि देखो कैसन है। बौरा है, तब तू कह दियो ना कि तार दादा माई हेरे रहे करिया दमाद, तब पाहियो तू हम्मे। तब और कैसे कह दियो, बात खत्म। अरे अब वही कुल कहे नाई मनिहैं, वह जुरते ही है कहिहैं कि देखो तार दोसवा कितना गोरहरा है। जानत है ललकी, जैसे ये चिरकहवा के सथवा करत हाँ, वैसे ये अड़ुड़वा के सथवा करिहैं, चाहे देख लिए। हाँ जीजी, अरुणों से कह दिहैं कि हमरे घर की ओर ना आयो तू। बड़ी आफत होइ गया गोरुहवा के। हाँ। तब नाई बाबू अपने लगे रखबो अपने दोसवा का तो दादा राह छोड़ो, हमरे लोग का लइ जाए दियो। हाँ, सत्यार नाई हेरे बाबू, बड़ा काम है। अच्छा जाओ ना, हे अरुण दोसऊ, चला जाओ यहीं काकी लोग के घर, हाँ? दोसवा हम राख लीत, लेकिन हमार मजबूरी है। अरे है दो मर्दवा, तू कैसन दोस्त जब मजबूरी में ना काम है आओ। हम जात है चचिए लोग के घरे। चलो चाची लोग। चल रे ललकी दखिनहिया। हाँ, डेरात है गोरुहा बेचारा, हो गलती नाई है, केन मेहररुआ कहिन दिया हरदम। हाँ बड़की काकी हरदम कही। अच्छा ठीक है तो बाबू रहिया छोड़ रे, जाए दे, तोरो गलती ना है, जब ऐसा मेहररुआ पाए तब का। हाँ दादा डेरात है बेचारा। चलो अच्छा हट जाई थे, लइ जाओ हमरे दोसवा का, भी नहीं मिलब अपने दोसवा से। वह सार खड़ा होइके झल्लत हो गोरुहवा के लइका। बढ़े तो आगे, जात हाँ। हाँ, खड़ा होइके घंटा भर झल्ली न आगे बढ़त हाँ। चलो तू बच्चा घर मा अपने राज रजाओ, वह सार ऐसे हेल क मारा बियल भय रहा है। हे बप्पा, तू हमरे साथे बहुत गद्दारी करे हो, हम नाई जाब, उनके हिस्सा में हमार मरद दे दियो और हम बूढ़े पर रही। अरे बच्चा, ई कुल तू काव कहत हियो? नहीं बप्पा, हम कुछ नहीं जानित बाऊ, उनके हिस्सा में हमार मरदे दे दियो तू। वो तो मौजे से रहिए नवा नवा मेहरारू के साथे, हम का करी? अरे बच्चा, बिहान जाबे बूढ़ो के लइ अइबे, तू घर का मलकिन पुरखिन वह डुडुआ है, तुहे तो खुश होए के चाही कि तोहरे चलती हम घर से निकाल दिहन अपन बेटवा। चलो घर मा तू। बप्पा हो, हम कुल जानित है। अब्बे उनका दूसर बियाह ना भय हुआ था, वो दूसर बियाह ना करे हुआ था, मर्दू हमरे। आओ, बम्बई से अगर वो हम्मा लेके गाँव में उतर और हम वहाँ से समीज सलवार पहिन के डायरेक्ट घर उतरित, तब तू ही कहते हो, सबसे पहले तू ही भुनभुनाते हो अम्मा से कि हाँ, चार दिन का कत्ती गई, समीज सलवार पहिने लागी, बदल गई। अब आज जब वो दूसर बियाह कैलिहिन, तो वही के पीछे, वही के आड़ मा हम समीज सलवार पहिन के आही तो तू मनो नाई करत हो, ना रोकत हो, ना कटुआ कहत हो। अब वो दूसर बियाह ना करे होता, और हम समीज सलवार मान के साथे उतरित तो बोलते हो हम्मा। हमहू कब्बा कहते हो, "निकल जा हमरे घर से, तू समीज सलवार पहिन के कैसे घर मा हलियो?" अरे बच्चा, समीज सलवार मा काव है, पूरा देहिया तो नीचो से ऊपर तक तहार तोपा है। समीज सलवार तो कुल कपड़ा से नीक है। तो ओके सड़िया मा बच्चा, अगवा से देखो तो पेटवो देखात है, पीछवा से देखो तो पिठियो देखात है। और तनिक जो तो अचरा यहर वहर घुसका, तो ब्लाउज गला वाला आगे पीछे दोनों वर से देखाए लागत है। और तनिक जो अट्टपट्ट बैठी मेहरारू, तो उनका सायो देखाए लागत है। यही मारा बच्चा, हमहू समझदार हई। अब देखो, तर से ऊपर तहार कुल तोपा है, सलवार पहिने हू गोड़ लुकान है पूरा, ठीक? ऊपरा समीज पहिने हू तो न पेटवा देखात है, न पिठिया, सड़ा तोर कुल तोपा है। जान गएन बप्पा, तू हम्मा फुसलावत हो कि कौनो बहाना पतोहिया घर में चला है, हाँ। पहलवा बोलत रहो, नाई पहिने देत रहो। देखो बचवा, हम तहार ससुर होई, मनई परखे क हमरे बड़ा तजुर्बा है। तोहरे अंदरवा सच्चाई झलकत है, बुराई नाई। जो तो तू ई समझतिउ कि ये जात ही अट्टपट्ट कपड़ा मा और हम लाओ जाई साड़ी मा, तब अब बुढ़वा बुढ़िया देखिहैं तो कहिहैं, "देखो पतोहिया कितनी संस्कारी ही, सड़िया में उतरिस।" तो जौन एक ठू देखावटियो बनावटिया मेरवा होत ही, वो सास ससुर के सामने सड़िए वड़िया में उतरत ही कि मने देखाओ, हमरे अंदर संस्कार है, हम बड़ी नीक हई, अवड़वा चाहे जौन पहिना। और तोके तोहरे अंदरवा अगर मक्कारी भरा होत बच्चा, तो तू सड़िए मा उतरतिउ कि चली बुढ़वा बुढ़िया के देखाई कि हम बड़ी निक्की पतोहिया होई, हमरे बड़ा तमीज है। हाँ तो बप्पा का जान लियो, सही बात है। एक दाई हमरे मना मा आए कि लाओ, ये बुजरो कट्टी पट्टी टांग देखावत जात ही, तो लाओ हम साड़ी पहिन के चली, कि जाने बप्पा अप्पा खुश होइ जा कि देखा पतोहिया के हमरे बहुत तमीज है, बड़ी संस्कारी ही, बड़ी नीक ही। अब फिर सोचन बप्पा कि हमें बाऊ देखावटी काम नाई करे का, जब हमार मन कहा था पहिने का तो हम बप्पो अम्मा के सामने पहिनब, लेकिन बप्पा बा जौन मेरवा पहिने ही, उ मेरवा हम कब्बो नाई पहिनब। पेट देखाओ, पीठ देखाओ, कट्टी सट्टी जांघ देखाओ। हाँ हमार बच्चा, तू यही कुल मा रहा करो, वैसे ही हमार इज्जत है, तू पे ढाके हुआ अपन कुल, तू चलो, चलो अपने घर मा चलो, राज रानी बनी, दुई कौर खाओ, अपने घर मा रहो। वरना हम सार का बेदखल कई दिहन, वरना हम अब अपने निगाह के सामने का घर मा नाई हले दियब। तब चलो, तब ठीक है बप्पा, लेकिन बप्पा बिहान अम्मा के लई आयो, हमार जियरा नाई लागी। आओ, आओ बचवा, आई है बिहान अम्मा तहार। मने बताओ, छोटे डीले क हमार पतोह रही तो सार नहीं का बड़े डीले क मेहरारू लई आए। चलो बप्पा, हम छोट हई लेकिन बड़ी खोट हई। अरे हमार पतोहिया इतना बुद्धि से ना चलते ना तो वहीं सार तोका कहूँ हेरवाई दिया तो हल्ला कइ देत हेराई गई। तब का बप्पा होशियारी से कैसो आए ना। अरे या कोयली मोइली, कोयली मोइली रे, अरे हे दिया खरिया क्या आया? नाई सुनत ही मनहरे, अजीब सा नाम ले रही है कोयली मोइली। अरे यार, गाँव वाँव मा सब ऐसा कुल नाव रखावत है। बड़कुआ बहू, या बड़कुआ बहू, अरे पानी वानी लइ आ रे, चिरकहवा के दोसा। हाँ, कहानी का होइ गई, कुल घटा का सुन्ना होइ गई, नाई सुनत ही। लाओ अंगनवे में ले जाए इनके लोग का। या बाबू अड़ुड़, चला चला बाबू अंगनवे में ना, लागत है कुल सूती बैठी ही। और नाई केन अपने अपने कोठरी में हऊ टूबू उबू देखत हुआ लगाई के। टूबू? इनके लोग टीवी का टूबू कहाइली, चुप रहो, हंसो ना, नाई तो चिटिक जइहैं। क्या चिटिक? चिटिक माने क्या होता है? अरे चिटिक माने चिढ़ी जइहैं। अच्छा। हाँ। चलो ना बाबू अड़ुड़, चलो अपने मेहरारू के लइ लियो, चलो वहीं अंगना में वहीं पानी धानी पिवाई। कि कुछ करता हो कुल ना सुनाए पड़ा हुआ। आप मेरा ब्रीफकेस कहाँ रखी? पानी का बोलियो बच्चा, नाई समझन। इनका सूटकेसवा कहाँ रखियो? अब हो नाई समझन रे बाबू। अरे इनका बैग। ओ, बैगवा? पच्छू लंगिया कोठरिया में धई दिहन बाबू, वहीं सूते बैठे लइका। तब चलो, तब ठीक है। हाँ, तो आओ झट से बच्चा लोग, चलो वहीं पानी वानी पियो अंगना में, आओ। एक हिसाब से तो ठीक लग रही हैं ये लोग। अरे, तू ठीक कहती हो, बहुत ठीक ही जानियो। इनके लोग ही गाँव भरे के मनइन से बड़े समझदारी से चले नहीं, लेकिन एकदम कुछ जानती वानती नहीं है। अरे, तो अब गाँव गढ़ी खुआ, इतने जानी जान दुई कौर दे दिया, हमें तुहाँ एक ठो कोठरी बहुत है, ज्यादा जाने की जरूरत नहीं है, नहीं कहूँ शरण नहीं पावा जाई। सही बात है, चलो चलें। चलो, चलो। तकलीफ तनिको नाई होई, असमन जानो सब अपना हुए। अबहीं हमरे चिरकहवा दोसवा का बड़ा भाई नरदाहे हैं, उन्हों हमें बहुत मानत रहे। जड़ परिये हुआ, साल 2 साल का अंतर है सब मा। लेकिन वो काला काला जो गरुआ है था, वो हमको नहीं पसंद आया। अरे, वनहु बहुत ठीक रहे, बहुत मुहात रहे। अब जब उनके ऊपर समस्या है तो नाई लगे मारे डर के। का भा बाबू अड़ुड़, अबहीं नाई उठ्यो? अब बच्चा चलो चाह वाह बनी गए। हमरे कोयली मुइली कुल चाउर पछोरत रही, जिरकिन्ना सुनी तो कुल चाह वाह धई दही, ओकरे बाद ठान है अगोरत हिया, चलो। आओ झट से लपकल। चलो चाय पीने को मिल गया, मूड फ्रेश हो जाएगा। हाँ, तो एका जान ल्यो, यहाँ तनिको तकलीफ होए नाई पाई हम तुहाँ, एकदम घर घत लागी, घर घत। आओ चलो, मैं बहुत एक्साइटेड हूँ चाय पीने के लिए। चलो, चलो। ए बाप रे बाप, दो की दोनों काली काली, जैसे काल नेमी की फैमिली से हैं। अरे यार चुप रहो, काले लोग दिल के बड़े साफ होते हैं, जब गाँव में रहोगी ना तब जानोगी तुम। केतना चौरा पछोरी भर है रे पतोहिए? अरे बड़की माई, वही अथरवा में जैसा लइका बिचारे चल्यान, और मुइली जैसा फटकई चलिस, तैसे तू आई गयू। कहि दियो चैया पी ले बड़की माई बन के लोग। तोरे शर्माती हो, लजाती हो का? अरे तोहरो कह सकत हो पी लियो। अब मिल मिला प्रेम से रहो, समन जानो नवा फैमिली आए अपने परिवार में। अब बड़की माई अभी लाज लागत है न देखे का, इतनी गोरहर गोरहर आई वैसे घिना लागत है देखे। ताको, कहती गोरहर गोरहर आई देखे घिना लागत है। बढ़िया इज्जत उतारत ही उनके। हमारो का बोल दे, कोनो पता नाई है कोयली। गोरहर मनई देखे तोरे घिना लागत है? अरे नाही बड़की माई, जैसे देखो अब तोहरे चारों जनी खड़ी हो, तो तोहरे लोग के गोरहरैया चलिया बुल है। और उनका एकदम उजरका वाला गोरहरैया हुआ। ई वाला गोरहरैया अगर हम देख ली तो हमरे घिना लाग जाला, खाना न खा पाइत। यार देखो हमको क्या क्या कह रही हैं। कहने दो, चुप मार कर सुन लो, मजबूरी है अपनी, जो उनके दिल में चल रहा कह रही हैं, कहने दो। बड़की माई रे, कह दे चहिया पी लिया, तब तरबुजवा काटे खड़ी है, खा ले हो। हाँ बड़की माई, हम अपने अचरवा मा जोन्हरिया भूज के धरे बाटी हो, खा ली है, अब उनके लोग कह दिहो। अरे यार, ये जोन्हरी जोन्हरी क्या होता है? कह रही है जोन्हरी। अरे जोन्हरी का मतलब वही पॉपकॉर्न। अच्छा। हाँ। या बाबू अड़ुड़, पी लियो चहिया। और देखो हमरे कोयली पतोहिया तरबूजा लिहे के ठाढ़ी बा, एका जायो अब वही पछुआ लंगिया कोठरिया में खाए पी लिहो दोनों जने। अरे हाँ, सुतो बैठो, सुताई लियो। हाँ, लंबा सफर से आ हो, तनिक सूत बैठ जाओ, मूड फ्रेश हो जाई। हे बड़की माई, जोन्हरियो कह दिया खा ली, हाँ? अरे कह दी था, तन्हन तो ऐसा लजाती कह नहीं पावत ही। भैया अड़ुड़, जोन्हरियो लिहे जाए, वो खा लिहो वहीं सुतत बैठत का। अच्छा चाची, अच्छा खा लेब, कुल चीज खा लेब। आहो चली सभे देखा जा दुआरे मोहारे का होत है का नाई। हाँ चलो देखा सुना जाए। कोयली मुइली पतोहिया, इनके दोनों जने चाह पानी पी लिया, पछुआ लंग के कोठरी का पल्ला खोल दिया, चला जाई, हाँ? हाँ, और जौन दोनों जनी खाए पिए वाला ठाड़ी लइके वहीं धई दिहा अलमारी कोठरी में। चलो चली हमरे लोग आगे कुल काम धाम देखी। चलो हो जेठानी चलो। हे देवरा मरले बा पैना से मंगली जे चुम्मा। अरे यार, ये क्या गाकर गई? गांव देहात का फेवरेट सॉन्ग है ये सब। सुनाई दी हम वाला। अच्छा, आप दोनों में से कौन नरदाहे भैया की वाइफ है और कौन मेरे दोस्त चिरकाहे की? जेकर पहलवा नौवा लिया है, उनका मेहरारू हम होई, और हमरे देवरू चिरकाहे का मेहरारू बगलिया ठाड़ी बा। ये हमार सग्गो बहिन हुआ। हमरे देवरा से एकर प्यार होई गा रहा, एकर लव मैरिज बियाह यही घर ही में होई गा। अच्छा, तुम दोनों लोग सगी बहन हो और तुम दोनों लोगों के पति भी सगे भाई हैं? हाँ, हाँ, जान गयू, जान गयू। चलो तब ठीक है, मैं भी लव मैरिज करके आई हूँ, यहाँ भी लव मैरिज वाले हैं। हे भइल बा करिया ठकोरिया रे, भइल बा करिया ठकोरिया रे, पटना से चलता दवैया रे, पटना से चलता दवैया रे। हम नीक गाई थे कि नाई? समझ तो नहीं पाई, लेकिन अच्छा गा लेती हो। ओ, रहे लगबू है गौवा में तो समझ जाबू कुल। गाय गाय सारा काम घर का हमार दीदी ये करे ली, बड़ी गवैया ही, इनका बहुत बड़ाई होत है इनके गाना का है। हम जब ब्याह का आए रहे हो तो एक झोंका खूब चमकी रहे हो, हमार सब बहुत फैन है। आप लोग लग भी ऐसे ही रही हो कि सब लोग आपके फैन बने रहें। हाँ, अच्छा खाए पी लो ना, चलो तोहरे लोग का कोठरिया बता दी, सूतो बैठो। ठीक है, ठीक है। अच्छा, जब सूत उत के उठब ना तो अपने दोनों दोस्त से मिलब। कहाँ हैं? कहूँ गए होइहैं कमाए चौराहा ओराहा पर, और कहाँ रहिहैं? तब तो बढ़िया नौकरी पाए गहनक चरवा। हाँ, कुछ चीज ना कहत ही दीदी, मजाक करत ही, घूमा करा ले दोनों भाई हरदम। बड़ी भोली भाली हो तुम लोग, सही में गाँव में मजा आ रहा है। हाँ, तो रह लेबू कुछ दिन साथे ना, तब हमरे लोग का छोड़ के कहूँ और जाए के मन नाई कही। तब यहीं रहने लगूंगी, मेरे हस्बैंड बाहर कमाएंगे, यहाँ पैसा देंगे, सबका खर्चा देखूंगी मैं। तब तो मजा ही रही।